हम तो अंडा पराठा बनाए। अंडा पराठा बना बा? हाँ। ठीक है यार। अंडा पराठा। चली खाई आई। देखा ना, जाते मन को बाल उठा। चल भाई, फिर बनावे ना रहे। चला, ठीक है। ठीक है यार। क्या रे? यार, मुन्नी खाता का? हाँ यार। खाना ना खाबा का? का खानवा खाई यार, हमरे घर वाले आज मार के भगा गए हैं यार। जब घूम के अउबा तो मार के भगाई ना, का हुआ तो का? नहीं है। का करी यार? समझत है। ओसे मिले चला करे। हम समझत है। हमार छोटका भाई वो बताई दिए से यार। ये बोले तो खाने ना मिली तोका। चल जा, चल के पेड़ जामुन खिलावा फिर। जा, चल यार। हाँ भाई, फूटा रहा हो ना, ना मूड़। आ जाओ, फूट जाए। ए, भाई खातिर मैंने कैसे कर भाई? ना, ऐसे करा, आमे पेड़ देखा था, सीधा ही हुआ लटक दे, यूं सीधा हो गया। नहीं, बिन बिन खाए, जोन कचरा है, वो खा। अरे यार, ऐसे दोस्ती नहीं होगा यार। दोस्ती जाए भाड़ में गए, तो पहले जामुन खाए, दिखाया बाटे। हमारो खाए मन कहता है, बाकी का करी? अरे यार, खाए ले, ताकि ले, हम पूछा था। इतने गिरिया बिन के नहीं खाए पाता है। यार, हमरे भौजी इतना जान पाए हैं। नहीं, ये भाई ना उतने हुई है डंडा। हाँ, बताई क्या, ये भाई ना उतने हुई है डंडा लगी। ये कसाई है बे? अंडा पराठा बनाए हैं। आज हम आज खाइन बहुत, बहुत दिक्कत हो गई। यार, तोरी का तू डंडा यार, तोर तो। अब तो हम भाई जब तुम जा। जाओ, जाओ, तोर तो भाई नहीं देखा। भाई, सारे खा ले जल्दी। पकी उकी ले आई, पकी आई यार। अरे, आ जा जल्दी। हाँ, खाई जा। आज भौजी बात कह रही ना। मिले। समोसा खाए। हाँ, खा के है रहे। नहीं भौजी, ये सब गलत बात है। अरे देखा, हम तो बहुत सीधा साधा लड़का है। हाँ, जैसे बड़ा सीधा लड़का है। अरे, अरे, निकल लेना, मैं पिलावे। हमार भाई है कि यार काट है यार तू। देखा भौजी, कभी ऐसी कौनो बात नहीं बाटे, हम लोग घर समोसा ही खाई गए। वाह, देखा भाई, वो आवता है। भाई, वो आवता है। और का समोसा खाई गए? वाह भाई, वो का होती है? अरे। आज इनका मारत है। अरे, ऐसी कौनो बात नहीं बाटे, हम लोग समोसा ही खाई गए रहे। बस समोसा और क्या बोलिए, क्या अकेले खाई गए रहे? अकेले ही खाई गया, ये का कर सब देख लिया। काहे? तुम समोसा नहीं खाते ना? तो भैया ये की है ना, भैया ये खा लेवा कर, तू खावे जी करा करा। ना तो का पूछबे कर, तू जा समोसे खाए, पेट फुलाए जाए। अच्छा। कसो मंगरू आज फंस गए। पालन करत। जा अंडा पराठा बना खाई। बने ना? हाँ, बना है, जा। चली खाई आई। हाँ, जा। समोसा खाबे? अरे भैया, यहाँ बे। खाया यार, खाया। अंडा पराठा बनाए का करा? चुप्पे जामो। हाँ, बना रहा, हम बताए। अंडा परी। करा जा, देखो, अंडा पराठा मुँह में ना परी। अंडा, अंडा सब फोड़ी देंगे। अरे, यो घर की छत कहाँ उड़ गई? हमारी कैसे बोला था, गोलकी कैसे बोला था यार तू? और कैसे बोलता यार? चला ठीक है, सब बात जाए तो चला, पूछा का बना है, पूछा भौजी है से। का बना है भौजी? हम तो अंडा पराठा बनाए। अंडा पराठा बना बा? हाँ। ठीक है यार। अंडा पराठा। चली खाई आई। देखा ना जाते मन को बाल उठा। डर लागत है। डर लागत है, तू बैठा जा, जामुन खा जा, जा, हम तो चले भाई। ओके, फोनवा। अरे दैया, अब्बा छोटवा करू खार के, तो बनी त महू मारम खूबे फूला खार के। चली काहे गछिया पर गछिया में से निकाल के। खाना मारा फोन। ठीक है भौजी, चल दही फिर बनावे ना रहे। चला ठीक है, आया फिर ना पता लग गया कि मारा ही बैठा रहा जमुन खा। ना कि अब चक्कर में चला जा फिर अंत फिर मोर अंडा पराठा बचे रहा है। कौनो बाड़ी उड़ी ना रखे है? बाड़ी नहीं, हर रखे है। अरे, आओ, आओ, हमका लगा जो, जो, जो भी गंदी भाई। यार भाई, तुम खाए क्या? हम तो ना जाते यार। दारू बजारू हचड़। आप एक कब्बर घुमा। क्या खा रहा तू भाई? ये तो काट तू हमारे। तू हर ऐसे हो जावे। तू, तू यार सवेरे से Oh, no, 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 no. मुंह पर ही। यार, तोहार जब काम लागी, हमहू तो लिया चला। अगर हमार काम है ना, तू फंस जाबे, तू फंसबे। हम चले, जानता हम चले। जमुनिया हम भी काट ठीक है भैया, जाता है यार, हम जाबे नहीं करबे, जब चला। उरई। अब एक आध महीना ना आ जाए। कब तक के घरे भाग, छोड़ के भागा रहबे? ठीक है भौजी, एक आध महीना बाद आऊ, मान ले। अच्छा। एक आध, मतलब एक आध महीने, एक आध दो घंटा बाद वहीं आ कमाई जाता है का? नहीं, एक आध घंटा बाद आ जाओ भाई, कौनो दिक्कत ना आ जाए। अच्छा। एक आध महीना मतलब कमाई जाता है का? नाही, कमाए नाही जाते, एक आध घंटा बाद आ ही जाबे। ऐसा करा यार, कहूँ जा ना। जमुनिया तोड़, तोड़, 1500 रुपये कैरेट बेचत है यार। हाँ। तो दिमाग लगा। अरे, यू घर की छत। चला यार, घर जा, बैठ कर मंडी करा जाए, थोड़ा देर आए। जाए, जाए। खाना पीना, अंडा उंडा तो नहीं, होटल पे यार। अरे हाँ, वो तो हमेशा खात रही थी यार। हाँ यार, भाई, तो अंडा उंडा खाओ। तो आओ, चली जाए। चली भौजी, फिर आवा जाए, फिर कौनो दिक्कत नहीं बा। चली फिर। चला। चला, ठीक, चला, चल, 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 यार, चला।